ढेर अगर पैसा वापस करबा ना, ई गड़िया चोरी के, बुलाउब पुलिस का। आवत ही घरा भैया। अरे भैया, कैसो गाड़ी हो यार, केतनी कबाड़ गाड़ी हो यार, लइ ले भैया, हमका गाड़ी मिले के चाही, बस पैदल ना चला, बस अब इतना जान ले, बस हम पैदल ना चले का, बस इतना समझा दे, ज्यादा का तुझसे बताई हम। अरे यार भैया, कैसो गाड़ी हो यार, हम एक से एक गाड़ी खरीद ले यार, तू कैसो गाड़ी हो हमका दिखाओ। चदरिया के नीचे तू बैठा है का? अच्छा, आइ गए भैया। कहाँ? तू जमीनिया में बैठा है। का करी यार, बहुत गरमात रहा यार, यहीं बैठा रहे हैं ऐसे। तो चला हमका गड़िया दिखा दे यार, गड़िया ले का है? तू इन गाड़ी ले आया? हाँ। तू ना ले पउबा यार। अरे यार भैया, हम जोने गाड़ी बैठ जाए तो गाड़ी हमार हो जात है। नहीं यार, तू हमका ना लागत है तू ले लेबा। का यार, तोरे खजुली भैया, का यार भैया, दूरी रहा यार, दूरी बात कर हमसे, नहीं ले आए ही गाड़ी दे दे हमका खजुली। फालतू बात मत करा, गाड़ी ले आया, ये कहानी ना बतावा, गाड़ी तोरे बस के ले ना ना। हमें भैया कहा था यार, जोने गाड़ी बैठी तू गाड़ी हमार हो जात है। अरे बैठ जा तू, गाड़ी समझ ले, ले ले। हाँ, चला गाड़ी दिखावा हमका। पैसा वैसा आया तोरे? अरे यार भैया, पैसा नगद लेके आवा है हम। तू गाड़ी ना ले पउबा राजू, गाड़ी लेने वाले ना। दूर से बात करे भैया, खजुआवत आ, खजुली हुई जी हमरी। खजुली ना, गर्मी देखा था, भीज है, खजुआवत है, हमरे खजुली नहीं हुआ। चला हमका गाड़ी दिखावा। वो नहाए, दुई बट्टी साबुन लगा दी। दुई बट्टी साबुन लगा। चला अच्छा गाड़िया दिखाओ भैया, हमका बहुत जरूरी काम आया, गाड़िया दिखाओ। चला। चला। हमें तोरे सही सही में खजुली भया है यार। फालतू बात न करा, गाड़ी ले आया, खुजली देखे आया है। नहीं, चल भैया, गाड़िया लेके आया, पर दूर से बात करया। देख ले भैया, यह बात खड़ी। गड़िया तो यार ठीक दिखाती है यार भैया। हाँ। ए पर बैठबा ना अब, तोरे बस के ना, पहले क्लियर कर, तू ले पउबा कि ना ले पउबा? अरे यार भैया, जोने गाड़ी बैठ जाए, तू गाड़ी ले ली यार हम। ए गाड़ी के दाम जान ला, कितना दाम है? कितना दाम है बतावा? 51,000। अरे यार भैया, कुछ कम ले लिया। 10 रुपया कम कर द्या, काहे का अदृश्य गाड़ी आई। अदृश्य गाड़ी आटे? अरे मतलब, कहा के मतलब, एका गाड़ी चोर कबो देख ना पउते। ऊ खासियत है गाड़ी में। हाँ। अरे भैया, कुछ और कम ले ला बड़कऊ। 10 रुपया कम द्या। अरे यार, तू तो बढ़िया ज्यादा चुकुट होई गा हा। यार, 10 रुपया में दूठी गुटखा सब खाता, हम दसो छोड़ देन, वो बहुत बड़ी बात यार। एजेंसी तो 5 रुपया ना छोड़ी है। अरे भैया, तू अपन 10 के दसो ले ले यार, लावा चाबी लावा गाड़ी का। आओ। अरे लावा गाड़िया चाबियो अभिया देबे। ला, ऐसी चाबी देते ही जोन हर गाड़ी में लाग जाए, मतलब, ऐसो, अरे यार, मतलब, ई गाड़ी के चाबी आटे, यही गाड़ी में लागे। अरे नाही भा, दे दे, दूसरे गाड़ी चाबी पता चले। दे, पहले चाबी ले ले, पैसा निकाल के दे। पैसा दी? अब पैसा ना देबा, गाड़ी ले लेबा? ले पैसा। हाँ। 51,000 गिन ले। ये न ना, ना, हम पैसा ऐसा हाथ में रखते, वहाँ देख ली थी 51,000 है। इतना तू कॉन्फिडेंस है तोरे? और ये गड़िया एजेंसी अब जाबा तो ना पउबा। यहीं बताओ तो एजेंसी पैसे गाड़ी अगर पाई जाए ना, तो तोका हम 1,51,000 दी। 1,51,000 रुपया? हाँ, ये गड़िया एजेंसी में ना पउबा। चला ठीक है भैया। जाता ही अब हम। अरे रुक जा भैया, ट्रांसफर वांसफर करवाई, एका सब कुछ बताओ होता आज हमका। तब स्टार्ट करा लग जाए, मैं ट्रांसफर के लफड़े ना आना। ये सो भैया, ये तो स्टार्ट ना होती है। अरे मारे रहा कि स्टार्ट होए अब है। अबे ठंडी हो गया है, कई साल से खड़ी रही। कई साल से खड़ी है तो गड़िया ठंडी होई जे। अरे यार, हमका का पता है के बारे में, 2 दिन बाद आवे कल आए। अबे यार भैया, किक मारा तो हमारा पैरवे टूट जे यार, का चलाए पाउब हम? स्टार्ट करा लेके जा, तू कह रहा जौने गाड़ी बैठ जा, वो गाड़ी हम लेहे बिना मानब ना। अब एका लेके जा, हम जाता ही। ए भैया, ए, हमार पैसा दे दे, अब आपन गाड़ी ले ले, अब हम ई गाड़ी ले ना पाउब भाई। पहले न बताए रहे ना, और एक चीज बताई, अब ढेर अगर पैसा वापस करबा ना, ई गड़िया चोरी के, बुलाओ पुलिस का, कह देबे चोरी के गाड़ी लाके हमका जबरदस्ती बेचा था, और फंसा दे बल गए। ये तो अब जाए दे हमका। गजब फंस गए, बतावा यार, पैसो हमार डूब गया, अभी गाड़ी लेके चला जा साले का, पुलिस वाले हमका अलग समझ रही हैं, बतावा साले का। बतावा यार, 51,000 मा चलो गया, एक तो कबाड़ गाड़ी मिल गया, ऊपर चोरी से, और कहूँ घरे पुलिस वाले छापा मारी हो तो यार 1,51,000 देख पर जी, साला गजब के मुँह देख के उठ गए ने भगवान। बतावा साले, फंसा दीस हमका जो आई गाड़ी, कबाड़ लइ जाओ हम साले का। बस, गजब यार।